तोका भाई बता दिया औकात का हाँ, बता देबे। अरे का, कैसे ठेला था तू? ठेलबे तू हमका, हो? बड़ा भाई है तू, ठेलबे। दबा के तो मर जाता तू, हम राज तू बड़ा भाई है, ठीक है? तो इतनी बड़ी औकात, तू चाहटा ठेलबे हमका हो? तब बेरन डावे। बेरन ना डाला, बेरन ना डाला, तू चाहे जौन हो गया। ससुरारी ना जाओ, ससुरारी जाबे तो जाबे। तो जौन पैसवा देहे रहेन हैं, तो ओका राशन पानी ला चाहे कट्टा खेले के चाहे। अरे राशन का ला दी, बताओ कि राशन ला दी, राशन ला दी का, का होए? जौन हियाँ अटक के मारत है खेतवा में, का रसनवा सबे बेच लेइहैं? बतावत है राशन ला दिए। चली खरीद के खाई, का अलग दुआरिया ही खाई? कमात है जौन चार पैसा मिलत है, घरे के खाबे, ऐसा नहीं है कि हम लइ जाबे, ओका खरीद खरीद खाबे। रमेश, ज्यादा बोला जिन हमका। चल के आलू चुप मारे खेते में बेरन उखड़ा रहा है तो भाई बताए। बेरन नहीं, सेरन डाला तू। चल। का भैया, कुछ हिसाब पाती बना? दे दे 1500 रुपया। हाँ भैया। हो गया? हाँ, हो गया। चलो ठीक है, फिर जाओ। अरे दुल्हन, ए दुल्हन। का बा? अरे कहा था दुल्हन, ले दुल्हन गंठवा पैसवा। मिल गया बाबू? हाँ, हाँ। बाबू। हाँ। हमका इनके पतोहिया बना के लाया हो, बहुत कुछ हो गई, हम कुछ ना भाई। अरे वे बड़ी है ना। अरे तो का हम छोटे हो गए? तो अब जिम्मेदारी वो लेहे यहाँ सब, तो नहीं देन ना पैसवा। अब तू जो ना छोट यहाँ, और चार दिन होइ गया, अबे तोहका आए। आए भवा तो देख तो चाहिए आधा। अरे तो दे देंगे खर्चा पानी तुहूँ का। दे देंगे। अरे कहा तई भैया रमेश? हाँ। गंठवा बेच दे है। हाँ। तोहरे दुल्हन के पैसवा दे दीन ही। हाँ। और जौन उनका दुल्हनिया नहीं है। के का है? अरे का नाम है यार तोहरे भाई करा के? ए, तोहिन पैदा किया, तोहिन भूल गया। हाँ, तो अब वह बेरन ओरन डावे के रहा नहीं। तो हाँ, चला फिर बेरनिया, हम चलते ही खेतवा में। हाँ। और अनुजो के बुलाए आवा, नहीं तो हम ही जाते ही बुला ले लिया के जाई फिर। हाँ, तो चला ठीक है, हम जाते ही देखी थे। ठीक है, जा। हाँ, जल्दी लौट गया घरे। ठीक है। अरे ना। कसो, कसो, कहाँ ही घूमता है? अरे कहाँ घूमत है, आवत है गौना से, कौनो काम से करे। कौनो काम से? और का? अब कुछ ख्याल है कि नहीं? बेरन डावे के रही। देखा, बेरनी और के चक्कर हमरे ना रहा, ठीक है? हाँ। जा करा चुप मार के, अच्छा। खेती बाड़ी हमार कीन होए ना, बात सब सीधी बात यह है। अच्छा। हाँ, ठीक है। हमार बहुत हमका ज्यादा बोलवावा ना बाबू, हमार मूड है बहुत खराब, ठीक है? ऐसे सवेरे निकला, ई साले सट्टा हार गया है पूरा हम। कब ए? सट्टा खेलत है आजकल? अरे का करी, सट्टा ये रह गया है। सट्टा बट्टा ना खेलत, खर्चा कैसे चले हो? कैसे चले हमार, बता, बता तू। तो सट्टा बट्टा खेल के जो नाटे हमार बेइज्जती करावत कौन बेइज्जती? ता कमाई नहीं खेलता, ससुरारी में विदाई पावत है, उहे पैसा खेलत है, समझता है? अबे बिया ससुरार यह मजबूत हमार, चार पैसा दे दिया है। अच्छा। 1500 देत है, ठीक है? चला ठीक है फिर। हाँ। चलता ही हम खेतवा में, आवा। कि नहीं, खेते भरोसे ना रहा, चला हम जैसे बतौबे, दिमाग ठंडा, पहले चली, मेहरारू हम सवेरे निकले, पता नहीं कौन हालत में है बेचारी। चला ठीक है, फिर हम करबे और का बताई अब। हम जुबिया गए, आज उन्हों का जात बताए थे आज हम। हाँ, पूरा घर जुबिया ले आए हमका। बपो नहीं ठीक, और न जौन बड़ी मालकिन बाटी उन्हों नहीं ठीक। मम्मी। का यहाँ उधरा करत ही बाटू? हम तो आए खेते से मजा आ लिया इनका, इनके मुँह लोला फूला रहत। का भा? हमसे बोला जिन बस। कहाँ भा बाबू, का भा? कई रिसियान है इतना? हमसे बोला जिन, बता दिन। अरे बताऊबू, हमसे ना बताऊबू, कैसे बताऊबू? बताओ का भा? बाबू है? हाँ। गंठा वाला पैसा लेके आए। हाँ। और उ सब बड़काई मालकिन के दे देन, हमका एको रुपया ना देन। अच्छा। ये कौन बात भाई? एको रुपया नहीं देन तोका? एक रुपया नहीं देन। ये सब चीजें हमें समझ ही नहीं आवता है। रास्ता में भाई हम मिला रहे हैं, सहेज के कहा चला बेरन खेत डाल, उ बेरन खेत बनाए लिया, ठीक है, मतलब एको रुपया नहीं देन। मतलब हमार तहार घर में एको परसेंट इज्जत ही नहीं है। उन्हीं बड़कयन का सब मानदान उन्हीं का, मतलब कि वो धान कटा, पूरा धान के जितना बेचे सब उनका थमाए देहेन। मतलब हमार तहार पैरो कीमत नहीं है, मतलब पैरो कीमतियो दे देते तनी कि हाँ चला 1000-1500 आ गयो हाथे में। नाहीं, उनके इतनी बुद्धि हुआ है, हम छोटा ही है कि मतलब हमका एको रुपये न मिले। करत हम ही सब कुछ। का बताई हम, हमार दिमाग खराब होइ गया है घरे परिवार से। का सोचत है तू, का करबू अब, बतावा। हम कहत ही हमका नैहरे छोड़ के आवा। नैहरे ना, हमहू सोचत है ये, हम तो कह दी बहानो भाई, काम कर तू, चला हम तू भाई चला जा ससुरारी, हम चला चली, तू नैहरे, ठीक है? वैसे तो बाबू बुलावत हाँ, ठीक है, अम्मी बुलावत नहीं है, चला आवा भैया, घूम जा पर रहा ही ठैया से। हम तो कहती ऐसी अच्छा बहाना मिलबे ना करे। आ चली चला, हम तू दू जने बढ़िया हुई रहवा जे, ठीक है, सब झंझटे छूट जाए, ठीक है। वही लाई लीन जे 2-4 बीघा खेत, वही करा जे, पोतऊ सोतऊ बोवा जे, अपन जितना कमावा जे, सब अपने अट्टे, ठीक है। ये तो सही कहा था। हम तो भैया अत्याचार तोरे ऊपर बिल्कुल न सह पउबे। हमार तो दिमाग ऐसे खराब है, सट्टा खेल गया होते हार, विदाई तोरे बाबू जोन दे रहन पैसा, ठीक है, का करी अब हम का? तब बतावा, तोका जोन पैसा दे रहन हैं, ओके खेल किया। अरे अब तू बबुआ मारे, तू मारबू, इतना मजा आते तो दिमाग खराब कर दे। अब हम जा रिसिया जब हम जाबो ना करब, हम बताओ ससुरारी। तो जोन पैसवा दे रहन हैं, तो ओका राशन पानी ला के कट्टा खेले के। अरे राशन का ला दी, बताओ कि राशन ला दी, राशन ला दी का होए? जौन यहाँ अटक के मारत है खेतवा में, का रसनवा सबे बेच लेइहैं, बतावत क्या राशन ला दिए। चली खरीद के खाई, का अलग दुआरिया ही खाई, कमात है जौन चार पैसा मिलत है, घरे के खाबे, ऐसा नहीं है कि हम लइ जाबे, ओका खरीद खरीद खाबे। तो बताओ। खेलत तो है। तो अपने तो नुकसान रहे हो, हमन बतावत यह है। काहे खरीद के खाई? का कमात नहीं है, मैं खटत नहीं है खेतवा में, बतावत यह है। तो पैसों के बचत न करे के चाहिए? अरे पैसों के बचत हो या कमा, सट्टा लगाए, मान चला 1000 रुपया 2000 मिले जाता, लेकिन का करी अब? इससे तो ज्यादा जिनिन अब महाराज जी, हम का ना, हम जाबो ना भैया, बता देते हैं। अच्छा, चला तैयार हो, छोड़ देना यार, ना यार, जा दे मेरे से, चला उठा। चला। हाँ। कमो हो गया? अरे करत तो ही और कैसन करी? काहे इतना बमका है? अरे अनुज कहाँ गए? बुलाए नहीं उनका? काहे है तो? का कहेन? कहेन हमका खेते बारी काम जिन बतावा करा, हम काहे होए ना। हाँ। हाँ। ऐसे नहीं करिए वो। अब हम नहीं जाए भाई, अब सहे दिन ही। हाँ, और चंपावा ले बियाह कइ दे और लिया के आवा। का करी अब? चला देखित बुला के लाई थे। चला। अब भाग चली आए, मिले छुट्टी, घरे दुआरे जानती है, हमरो जीव भी आई है घर से। कहाँ चले हो, कहाँ? ससुरारी जात ही और कहाँ जात ही? चल के चुप मारे बेरनी खेत पर आए, का चला बनवा ले जाए। बेरने के ठेका हम नहीं ले, ठीक है? बेरन न शेरन, ये घर से गए हमारा जीव भी है, ठीक है? ये कतई एक काम न करबे तो बेरन बहुत बड़ी बात, या चांटा मुँह ले चलबे हमका। कसो बाबू, आवा। या देखा जात है। कहाँ जात हो? देख लिया। कहाँ जात है? ससुरारी जात है, और कहाँ जात है? 4 दिन का काम है, जल्दी भाग ले ससुरारी। 4 दिन में काम नहीं है। यहाँ ये तरह जिंदगी जिए मतलब हमका हुआ ही ठीक है, ससुररिये में ऐसी ज्यादा इज्जत मिले, ठीक है? बाबा तो का ससुररिया वाले हुआँ ढेला नहीं देता है ना? ढेला नहीं दे, आप जोन दे दे, जिंदगी में ना दे पउब्या। काहे अपने घर में कुछ दिन लीन जात का है? देखा था जोन इज्जत या मा जोन मिलत है, ठीक है? बतिया का भा है जोन तू भागत है? बतिया यह है हाँ। कि धनवा बेचन, धनवा पैसवा नहीं देहेन, हाँ। कमा देन तुहिन का, ओकरे बाद पैरवा पैसवा ना मिले हो हमका। मतलब मेहरारू बोलाएन, दोनों जने हाथ में थमा दे, मेहरारू हमारे से मुँह टुकुर टुकुर लखत या, बतावा रे। अरे मान ले कोनो काम परे तो देबे थमाइन सबे ने। अरे कुछ अपने पास हो जाए, कुछ अपन सोच होत है, कुछ शौक होत है, काम कोनो माने है, कुछ कतहूँ जाए, कोई घूमे टहरे तो तोरे आगे हाथ फैलावे। घरों में हाथ फैलावे जात है। तो ना आई भिखारी तरह जिंदगी ना जियब, ससुरारी जाए मजबूत, ठीक है? वहाँ का 2 बिस्सा जमीन मिलत है, वैसे खेती बाड़ी करे मिलता है, हमका पैसा कमी है, झंखा तू। अच्छा, एनहु वहाँ जानता है, तू इनका दे नहीं, देखा नहीं करिए, हमसे कोनो मतलब है ना खेती बाड़ी, तू ठीक है? हो गया मेहर गुलम्मा। के मेहर गुलम्मा हो गया? जब तोका कह दा बता दिन मेहर गुलम्मा हो गया। तू हमका बताया यार, तू कम मेहर गुलम्मा नहीं आ हो। केता खान मेहर गुलम्मा है? अरे देखा नहीं यार, रतिया दिन गोरवा ऐसे दबावत रहा था मेहर का। गोरवा ना पता नहीं का का दबावत है, सब जानी थे तोका, हमका ना बतावा। साले। अरे चुप रहा तू रमेश, ज्यादा बोला जिन हमका। चल के अनुज चुप मारे खेते में बेरन उखड़ा रहा है तो भाई बताए। बेरन नहीं, सेरन डाला तू। चल जल्दी। अरे ना जाबा यार, तू दिमाग ना खराब कर हमारा ज्यादा जानता है। अरे जल्दी अरे चल। औकात हमारा बेरन। अरे चला। दिमाग ना खराब करत नहीं, मूड ना खराब करे, बता देता ही अगर। तू आवा तोका भाई बता दिया औकात का हाँ, बता देबे। अरे का, कैसे ठेला था तू? ठेलबे तू हमका हो। बड़ा भाई है तू ठेलबे। दबा के मर गया तू, हम राज तू बड़ा भाई है, ठीक है? तो इतनी बड़ी औकात, तू चाहटा ठेलबे हमका हो? तब बेरन गावे। बेरन ना डाला, बेरन ना डाला, तू चाहे जौन हो गया। ससुरारी जाबे तो जाबे, ससुरारी जाबे तो जाबे। ससुरारी जाबे तो जाबे, ठीक है? चल के बेरन। बेरन ना डाला, ना डाला हो, बेरन ना डाला, ना डाला। डाला। बेरन नहीं, बेरन नहीं। ससुरारी जात क्या? ससुरारी ना, बेरन नहीं। अब आप थोड़े गलियन डंडा डाल दे बाबा, बेरन बजा, ठीक है? औकात में रह तू। गाड़ी में डंडा दबाओ तो। हाँ, बेरन दबावत हमसे हो। ससुरारी जाबे, जाबे ससुरारी तू। चल के तिया बेरन। ना डाला यार, ना डाला तू। अब वहीं जाबे ससुरारी तू। मारा दिमाग दही कर दिया साले का। ससुरारी कपड़ा पहन के जात ही, मरे बुढ़ऊ दे रहने का। मारा नाश कर दिया। बहुत बुढ़ऊ वाली बनी है। नाश कर दिया तू, एकदम कपड़वा नाश कर दिया। सुन ले बुढ़ऊ, बाबू। बाबू का सुनिए, हमसे बतला। मारा सारे जो भी आयल है यहाँ। तू उनसे मिला है मान भी यार। ते सुन यहाँ बता। चला हम ना जा बे तू। मेरा जाओ है तो भाई, जवाब तो का। हट जा, दिमाग ना खराब करा। अब हे दिमाग खराब करा मैंने जुआ तो काम। अब हे, अरे हट जा, हट जा, नहीं मार दे, दिमाग ठौरुक हो जाए। कहा भुला जा, बड़ा खाया तू, हट जा। बाबा, बाबू, वो काम चाहते थे आज।